जनी देखल करी हमरा के कम जी, ना तो हो जाई प्यार ए बलम जी। कहो महेश। हाँ? सुने था यार, मेहरारू भाग गई। भाग ना गई बा। ऐसे ऐसे बड़बे क्या खावा पी बन भाग जाबे क्या? भगा देहन। अरे शरीर बनाओ यार तगड़ी एकदम। जान अरविंद भैया। हाँ, बोला। शरीर टूट जाते तब भगा देहन। शरीर कैसे टूटे? दादा के हमरे फरा बाड़ा बैगन चपुआ एकदम बने चोखा खा देखा। चोखा खाए बढ़िया बन जात बा। बढ़िया, ऐसे चाप ना, चार जने का अकेले लपेट देबा। अरे ये बलम। अरे भैया महेश, के रहा होई? गाँव में हम कभऊ ना देखे इनका। ई का हुआ बे? साले मुँह से पानी का चूत रे। पानी नहीं चुत का जानता, घिउ चुए। अच्छा छोड़, ये बताओ। हाँ? ई जवान गाय भाई इनकी, हाँ? ई कहाँ का है? कभो दिखान ना है एको दिन यार गाँव में, इतना दिन हो गया। जाने अरविंद भैया, हाँ। के आटे? के आए? टनटन दादा के बिटिवा आटे उ। अच्छा हो, टनटन दादा? हाँ, हियाँ रहत ना रही उ। का बात क्या है यार? इलाहाबाद में पढ़त रही। हैं? उ तो अब डेढ़े दिन भवा आए। डेढ़ दिन? हाँ, एक दिन और आधा। एक काम करा महेश। हाँ, बतावा। आवा चल देखी तो, कजा सेटे हुई जाए। चला। चली। महेश, आवा। तो हो जाई प्यार ए बलम, आओ, आओ, जल्दी से, जल्दी से। प्यार ए बलम। ओह, का सुरीली आवाज बा। जियरा में धसी गया एकदम। ये का हुआ था? हमका पहचाना था तू? वैसे पहचानत तो ना है, यही खातिर आए, थोड़ा चहन पहचान हो जाए तुमसे। वैसे हम तुमका कभो देखे ना है गाँव में, नहीं हो का? तुसे मतलब? अरे, इनमें मतलब वाली कौन बात हुई? जब मतलब बढ़ाबू तब मतलब आगे बढ़े। ये थोड़ा गुस्सा है, कौनो काम चले। ए भैया, ए भैया, हमारा मतलब बढ़ावा। चुप सारे, नहीं जब बात करते हैं, चुप रहो। तो हम कहाँ तरफ? अच्छा, ये बतावा, नमवा का है तो? एक बात बताई, न तू हमें जाना, न हम तुम्हें जानी। नाम का करबा जान के? अरे माई रे माई, ऐसे गुस्सा में तू तो एकदम टमाटर लागत है लाल लाल। इतना गुस्सा ना करा करा, इतने सुंदर लड़की गुस्सा करब दोख है, जानत हो? और गुस्सा छोड़ा, ये बताओ नमो का है तोहार? बताई? हमार नाम परी है। आ ही रे दादा, परी। ए भैया। हाँ। खरी? अरे सारा, सुनत नाई, बहिर हो गया, परी कहती है। कितना निक नाम बा तोहर, कसम से। हाँ भैया। साड़ी नाम बाटे। अरे सारा। तोहका ये साड़ी गाली मिलबे करी है। अरे बाप रे बाप, सारा उन्हें के साड़ी गाली ना है, परी नाम परी। अरे मारा पड़ास में काने जे। अच्छा ये बतावा। हाँ? तहर नमवा का है? हमार नमवा? रचिया और तेज से मारा। हमार नाम जानत हो, तहार नाम परी, तो हमार नाम परा। एक काम करा, हाँ? चला उड़ जावा जाए अपन से। सही में? हाँ। चला। अच्छा, एक काम करा। हाँ? सर वहीं खड़ा बा, तू चला घरे, अबे हम आवत है शाम के, ठीक बा? ठीक है। चला, हम आवत है। ये महेशवा। हाँ भैया। भैया, लागत तो सेट हो गई का रे? चल जाए। अच्छा, एक काम करा। हाँ, हाँ। तू चला घरे, हम जाते ही लाई ठुर्रा तोहरे खातिर ले आई थे, बैठ के चबाया, ठीक बा? दुकान के पास लौट के आई थे, हाँ? ठीक बा। अब बस सरवा खियन चाप देते हैं, जानते कौन ठुर्रा और दाना भुजावा जाता है। चला हम तुसे पहले टुनटुनी दादा खिया पहुँचत ही, तो इनका चटनी पिसवा के रखत ही, तब आवा देखी कैसे ठुर्रा लेके आवत है तू। हम चलत ही, आवा टुनटुनी दादा खिया। ले बिटिया, जल्दी जल्दी बनावा, पानी बहुत तेज आवत बा। हाँ बाबू, लागत तो ऐसन बा। अरे देखत यहाँ ऊ कवन आवत बा। जा, जा, जा। काच, काच बोल। कसा? आह। अब ये काच चल गई। आह, अरे, ये कैसे कसती है? ई का बाबू, तू तो बोझ कसत रहे, कैसे हमरे अगवा आई गया? कैसे कसे रे, ई जौन खींच रहे हमका। हम नाई खींचे, तू अपुए आ ढनक के। अरे एकदम करिए ये दोनों हो गई। कहूँ लाग ना बाबू? अरे लाग एक पूछत यह अरे दादा, ई का भा हो तोका? कैसे गिर गया? अरे बाप रे बाप, ये बुढ़ऊ दिन तू काम करता है? अरे कतौ लाग उग त ना तोहै? तै केकरे घरे का है रे? अरे हम ओकरे घरे का ही। पहले चुप रहा, उठा। उठा। लाग त ना कतौ? लाग का लागत, पसुड़िए करेक होई रे। पसुड़िए करेक होई गे? हाँ। ले, अब बिराई दे। ये दादा, ई राजू बुढ़ौतीन तू काहे कमवा करत है? अरे बाग मर्द कौनो है ना तो का करी? अरे तू का टेंशन लेता? हमरे रहत में तू काम काहे करता? हम तो बाटी। चाप कुल खेतवा हम बनवाए दे, दिक्कत का लेता? और का राजू, चला तोका बैठा दे तेरी तो। आवा बचवा, तोहरो खरी निकाल ली थे। चला, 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 चला। ए दादा। हाँ बेटवा। ए बुढ़ापा में काम उम ना करा करो ना, कैसे गिर पर गांड ओड़ तोड़ लेबा, ना से के तोका। अरे टूटे नहीं गया है भैया। एक काम करा, यहीं बैठे। हाँ, दादा तू जानता है, आराम से ही बैठे रहा। अब हम बाटी ने कुल खेतवा के धानवा बनवा देते तुरंते अब्बे। ठीक बा? अच्छा बच्चा। बिटिया। का बाबू? जा भैया, है तनके जल्दी जल्दी बनवाए ला, तनके जल्दी हो जाए। ठीक है। जा, जा, दोनों जने जा। अरे बड़े मत, अरे सब नाय होते हैं दुनिया में, बहुत लड़कियां मददगार होते हैं। हाँ बच्चा, कह रहा मुझे तोहरा बाड़ी। आवा हे हमार परी, कसवाई जाए पैरवा। चला कसवावा। और बतावा। का बताई बाबू, हमार घामा में खटाई के हमका मारी नहीं आवत है। इतना गोर के रहे है, घामे घामे करिया होई गए। उनका ससुर का पता, उनका गोड़ ते एक ठो कुआं में ते एक ठो खाई में लटका बा, उनका का समझ में आए? खैर छोड़ा, ई बतावा, नंबर वंबर मिले कि नहीं? बस खाली नंबर अरे का है बेटवा? मांगत हम। जल्दी जल्दी बनावा। का बा दादा? अरे यार, जल्दी जल्दी बनावे लागो, शंका लागी है। अब बनावत है, बनावत है, संजिल्ला। बना जल्दी। बना, बना, बुढ़वा सार चापल लागी बा। चापल है। अरे, ई कैसे कसत है? अरे, का भा दादा अब? अरे, तनके सही से कस, खुले के ना पावे। अरे, ऐसन चाप कसब ई सारे, तू खोलबत नहीं। दमा उमा होत का दादा? खांसी आवत, यहाँ ब्लैक तो ना आवत रही। अब तो सीधे पिए ना आए तो चला जाइए, स्वर्ग सिधार जाइए। ऐसन काहे बोला था हमरे बाबू का? अरे मतलब समय होई गया ना, अब जानते ही हो। अब ला, ये हमार बोला। अब तो बन्हाई गया। हाँ। अब बताओ मिली कब? अबे और बान्हे के बा ना। और बान्हे के बा? हाँ। मतलब कुल बान्हे के बा तब मिली? नंबरवा अबे देत ही ना। चलो हाँ। बांध दीन जा। का बताई? चलते ही दादा चटनी उटनी पिछवाओ। सरवा, ई पहिन पहुँच गया बा का? तो करा लाई ये चना भुजवावे। वो देखा सारे पहिन पहुँचा भाई हमसे पहले। अब देखा। रुका सारे, अब टंडनी दादा बतावत है, तू कहीं आया, लाई चना भुजावे। सीधा एक जगह ही ना है ना। ओ मलाई खाला बुढ़िया खाला लपसी, घर में पतोहिया निकर गए हपसी। दादा हुआँ बैठा है का? दादा पाँव लागी। अरे बच्चा। हाँ दादा। हियाँ कहाँ पाँव लागी? गोड़ा हियाँ बा। अरे गोड़वा चाहे हुआँ हो चाहे हियाँ हो, सब जगह होए तो का। अच्छा अच्छा, तो बैठा बेटवा, बैठा। कैसे चले बेटवा? हमहू कहन दादा के लेके चली घूम टहर आई। हाँ। हाँ। बहुत बढ़िया, क्या सही टाइम पहुँचे। ए दादा, आय। इनकी धरिया आवा। का बच्चा? का करे का अरविंदो के बुलाए ले? हाँ? अरे जौन बोझवा बनावत है। अरे काम करवावत बा, बोझ बनवावत बा। अरे उ जानता है काम ना, उ अपन काम बनावत है। हाँ। हाँ, तो आ धनवा ना बनवावे बाटे। का भा बच्चा? अरे, जौन तोहार बिटिवा ना आए बाटे ना, वही सरवा देखिन रास्तों में कानी का करत रहा। जाना दादा। हाँ बच्चा। ई अरविंदवा बहुत बड़ा छिनरा है सार। एका कहाँ बलाइल है? तो हमसे कही जानता रास्तों में ना कहाँ से जाते हैं, लाई चूरा भुजवा जाती है, हम कहें दादा के लिए चली चटनी पिसवा दे, तो पहले न पहुँचा बता धान उन बनवा दुआ। अच्छा बच्चा। हाँ दादा। का बताई, अब रही ना जात बा। कैसन हो? कहा थे नंबर दे दे, जौन बतिया बतला के तो सुनते ना हो। नंबरवा? नंबर दे दे ना। का बच्चा? हाँ दादा। का होत बा? अरे दादा, हम कहे यही बनवा दी तो अब तू बुढ़ाई गया है, बुढ़ाई पर तू कुछ कह पउबा ना, हम सोचे बनवा देते हैं बोझवा। कहो बच्चा। देखा दादा, हम कहेन का करता अरविंदवा हुआ जाए के? हम ना जानता ही का करता, हाँ। दादा, कुछ करता ना जानता ही, हम अच्छा लड़के ही ना, हम ऐसन कुछ, अब ये नैन मटक चपाई जाब लागत अरे बुरी। दादा, ऐसे कौनो बात ना दादा। अरे का होत बा? कुछ ना बाबू, बोझ बान्हत ही। ए, सब जानत है। सुना दादा, बहुत होई तार। हम तोका बताई? बताओ। तोहरे बेटी से हम बहुत प्यार करी थे। कहाँ सिनेमा चीज दिखा दी तोका हम भाई। का कही? चाहे अपने बेटी से पूछ ला, हम बहुत प्यार करते, तू बहुत प्यार करत है। अरे का सुनता ही हम? हाँ बाबू, हम बहुत प्यार करी सही से। का कहे तै? प्यार करी थे, उनसे पूछा। के आ रे? बाबू, पता ना, इनका हम चिन्हत ना। के है भैया तू? भैया? हाँ भाई, सही है, कहत रहो भैया। ए दादा, दादा। बोल, बोल, बोल। गलती होई कि दादा, मैं छोड़ दे। गलती। अरे ना। अरे दादा। अरे गलती है। अरे चल। अरे दादा, छोड़ दे। अरे वहाँ लगा हो। अरे भाई, मार दिया, बता दे। अरे भाई, भाई। अरे पका, पका। उठा बाबू। अरे हाथ उठा बाबू। दादा हो, भाग ली। लग गया धनो। बस हो गया।